मल्लू, हले 50 के नोट हुए, छुट्टा नाई है, दोनों जने ही में मिल बांट के खाई लियो और जौन पैसा बची दे दियो लाई के, ठीक है? ठीक है बड़की अम्मा। ए बड़की अम्मा, तू बहुत अच्छी है, हमन के कितना मोहालू, रोज हमन के पैसा देलू खाए के। हाँ, काहे नहीं, हमार लाल हो तोहरे दोनों जने, और अंट का संट ना खायो, पैसा दीत है तकरे मतलब ही नहीं कि चाहे जौन आलतू फालतू खाबो, हाँ, थोड़ा बहुत लिमिट में रहो, ठीक है बाबू? जा, जा सब जने खाई लो, लॉलीपॉप लेके चूस ऊस लिया और पैसा लाइके दे दियो, ठीक? ठीक है बड़की अम्मा। अरे कलुआ मलुआ मम्मी, अरे काकी, आ, आ, बैठो। जा कल्लू मल्लू, तोहरे दोनों जने जा, जा अपन खरीद के खाई लो, जा। ठीक है बड़की अम्मा। आ काकी, आ बैठो खटियावा पे। नाही हो बनवारी का दुल्हन, बैठे भरे टाइम नाही बाटे। कहाँ ही तोहार दोनों देवरनिये? कुछ काम रहा का काकी दोनों देवरनियन से हमरे? कुछ काम नाई रहा, बोलौआ बोलाया है। हमार जौन छोटकी पतोहिया नाई बाटी, जौन अबकी बियाह भा है एक साल पहिले, वही का गोद भराई बाटे, पेट से बा हमार पतोहिया, छठवा महीना लाग है। अच्छा काकी, साल भर पहिले जौन बेटवा बियाह किए रहू, उ पेट से बाटी, बड़ी खुशी का बात बाटे। आइब, आइब, हमरे तीनों देरान जेठान आइब। हाँ, अगर दोनों देरान नाई आ पइहैं, तो हम जरूर आइब तोहरे पतोह के गोद भराई में। बनवारी का दुल्हन, अब बुरा ना मानियो, अब तू केतना है तो बाझिन है, बाझिन, बे औलाद है तू, तो तोहर आइब हमरे घरे नाई शुभ बाटे। हमार पतोह पेट से बाटी, कहूँ तोहर अपन परछाई पड़ाई दिहू तो कहूँ अशुभ ना होई जाए। ए काकी, का कहत बाटू? हम बाझिन ना है, हम बे औलाद ना है, हमरे दुइ ठो बेटवा बाटे, देखी नहीं का कलुआ मलुआ के, वो हमार औलाद हुए, औलाद, हम अपने औलाद से बढ़ के मानी था। तुहैं अपने घरे बोलाओ के बा बोलाओ, ना बोलाए के बा ना बोलाओ, लेकिन हमें बाझिन बे औलाद औलाद ना कहो। हम बे औलाद नाई है, हमरे औलाद है। भले हम अपने कोखी ना जनमाए है, लेकिन हमार औलाद दुइ ठो हईन। अरे बनवारी का दुल्हन, हुए तो केतना पटीदार हुए, पटीदार देवरानी के लड़के हुए, ना कि तोहार। हाँ, बड़ा होइहैं ना, तो तुहे ना चिन्ही, अपने दादा माई चिन्ही, अपने दादा माई का है। हाँ, हमार कहना माना, तो तू अपने मर्दे का दूसर बियाह कराई दो। तू तो ठहरी बाझिन, तोरे लड़के बच्चे तो होइहैं नहीं, तो अपने मर्दे का बियाह दूसर कराई दो। कम से कम ई जौन तोहरे और तोहरे मर्दे के नामे इतना कुल प्रॉपर्टी तोहार सास ससुर बनाए हैं, कम से कम ओकर वारिस तो होई जाए। अपना माई बने का सुख ना पायो, तो कम से कम अपने मर्दे के तो बाप बने का सुख दे दिया, दूसर बियाह कराई के बेचारे का। अगर बियाह होई तो बनवारी का दूसर, तो बेचारा बाप बने का सुख भी पाई जाई और धन दौलत प्रॉपर्टी का वारिस भी आई जाई। आई पटदार कामे ना आई है, ई ना सोच के बैठो कि उनका सबका लड़के बच्चे तोहर बुढ़ापा निपकइहैं, तोहरे लोग के बुढ़ापा ना निपकइहैं। आजकल अपने महतारी बाप का केउ बुढ़ापा ना निपकावत है, न जनी के पटदारे सटदारे का निपकाई। ए चुरकाहा काकी, तोहार हिम्मत कैसे भा हो चुरकाहा काकी, हमरे जेठान का उल्टा सीधा बोले का, हैं? आए बाटी हमरे घर में फूट मत डाले। देख नाई सुझात का हो चुरकाहा काकी कि देवरान जेठान पूरा परिवार मिलके कितने सुखी से, कितने अच्छे से रहा थी, आए बाटू आग लगावे। कौन आग लगाए दिहन? जौन बोलत है सच्चाई बोलत है, सच्चाई। पटीदार केकर हुआ थिन? आज मीठ मीठ बनी हऊ। हाँ, कौन भरोसा हमेशा ऐसे रहबू? तोहरे जेठान के लड़के बच्चे नाई हुआ थिन, बाझिन हई, त कम से कम अपने मर्दे के तो शादी ब्याह कइके उनका प्रॉपर्टी के वंश तो आई जाए ठू, हैं? नहीं तो किए ले ई कुल प्रॉपर्टी जौन उनके सास ससुर अपना बनाए हैं। के तो लड़के बच्चे होइए नहीं, हैं? बाझिन हई, बाझिन। खबरदार, खबरदार हो चुरकाहा काकी, जो तो अक्का जबान और हमरे जेठानी का आझिन बाझिन कहू तो। अकन ने झोटा हिलाए के बुढ़ंचा, आए बाटी हमरे जेठ के शादी करावे, हैं? तोहर बिटिया बाटी का खाली, हैं? ले अपने बिटिया के बियाह कराई दी हमरे जेठ जी से, बोलाई दे अपने बिटिया का। ए कलुआ माई है, अपने हद में रह के बात करा, हमरे बिटिया से अपने जेठ के शादी कराईबू? काहे हद में रह के बात करी हो बुढ़ंचा? तू हद में रह के बात करत बाटी, हैं? तू के हुआ तू हमरे सेठ जी का शादी कराए वाली, बता? आई हमरे जेठानी के सवत लावे, हमरे जेठ जी के शादी करावे आए हैं। का कहत बाटे कि हमार जेठान बाझिन है, बे औलाद है? हमार लड़का और हमरे छोटकी का लड़का, उनका औलाद हुआ, औलाद। हाँ, हमरे सबका लड़के बच्चे, उनहू के लड़के बच्चे हुए। हाँ, वो बे औलाद नहीं है। छोटकी मझलकी शांत होई जा, ना बोल कुछ। काहे ना बोला जेठानी जी, ऐसे चाहे जे आरू गरू आई के कुछ भी बोल के चला जाए, ये सुन के ले लेब हमरे सब, हैं? ए चुरकाहा काकी, आज के बाद हमरे दुआरी देखाए ना पड़ियो। अगर देखाए पड़ियो ना, तो जैसे कुकुरवन के दुरियाए जात है, वैसे डंडा लेके दुरियाइब। आई हमार घर फोरे, हमार घर बिलुआए आए बाटी। आ निकला हमरे घर से, जहाँ हमार जीजी ना जइहैं, वहाँ हमरे सब जाए का करब, हैं? ना आइब हमरे सब तोरे पतोहे के गोद भराई में। निकला यहाँ से। है ना, तोहरे सब जने के आवे बिना का हमर पतोहिया गोद भराई नाई होई का? ऐसा घर के जरूरत भी नाई बाटे कि ऐसा मनुआ से के घर के मेहरारू हमरे घरे आवे, ना आवे। खाना पड़ी हो चुरकाहा, नहीं पकड़ चुरकिया हिलाए देब, कहूँ ले जा पेड़े पल्लम टांग देब, घरे वाले हेरते रह जइहैं तुहैं। बुढ़ंचा नहीं कहे, आए मेरे घरे आग लगावे। जेठानी जी, काहे केहू के ऐसे सुन के ले लियो, हैं? केहू के सुना ना करो। तू बे औलाद और बाझिन नाई हऊ। हमार लड़के बच्चे, तोहार लड़के बच्चे नाई हुए, काहे नहीं बोलती हक से? ए छोटकी मझिलकी, करबू जनबू, हैं? तोहार लड़के बच्चे हमें अपन महतारी समझिहैं, हैं? बोल ना, बोल। कैसन बात करत हो जेठानी जी? ई चुरकैया के कहे में आई के ऐसन बात करत बाटियो, हैं? ऐसन कुछ भी नाई बाटे। जैसे अबहिन मान सम्मान बाटे, वैसे हमेशा बना रही जीजी हो। ऐसन कुछ भी दिमाग में ना लइके आओ। कलुआ मलुआ हमन से ज्यादा तुहे मानत हिन, बड़के बप्पा के अपने मानत हिन। हमेशा बड़के बप्पा, बड़की अम्मा आगे पीछे कही कही के डोलत रहत हिन। हाँ, तो ऐसन दिमाग में ना लाओ कि आगे चल के कलुआ मलुआ तुहे नाई मनिहैं, नाई जनिहैं। जीजी, उ हमरे सबका औलाद नाई, तोहार औलाद हो तोहार। हाँ, तो केहू के कहे में मत आवा करो, और केहू के सुना न करो, टेंशन न लिया करो, जानियो? ठीक है छोटका मझिलका, तोहरे दुनो जनी ना होतिउ ना, तो हम कब का मरि गए होतनी ताना बोली सुन सुन के। हाँ, लेकिन तोहरे दुनो जनी हमें बहुत सहारा दियथिउ, बहुत सहारा दियथिउ। कहत बाटू, हम बाँझ थोड़ी ना है, तोहरे सब जनी हमार लड़का बच्चा हो, हमार देवर हमार लड़के बच्चे हुए, उनके लड़के बच्चे हमार औलाद हुए। हम बाझन नाई है, हम बे औलाद नाई है, हमार भरा पूरा परिवार बाटे। हमरे धन दौलत प्रॉपर्टी के वारिस तोहरे लोग हो, तोहरे लोग। हाँ, हम बे औलाद नाई है, हम बाझिन नाई है। हाँ, हमार जीजी, हमरे सब तो होबे करी तोहार औलाद, तोहार दुइ ठू देवर, दुइ ठू देवर के लड़के, हमरे सब है, तोहार औलादे तो होई, बिना औलाद के नाई होई, ऐसन दिमाग में कभो न लाओ। जे केहू कुछ बोले ना, तो वट से बोला करो, हम बे औलाद नाई है। हाँ, पाँच पाँच छह छह लड़कन के महतारी होई। हाँ, हमारे जीजी, मुँह तोड़ जवाब दे दिया करो सबका है। सही कहत बाटू तोहरे दुनो जनी, अब हम केहू के सुन के नाई लेब, हम बे औलाद नाई है, हम बाझिन नाई है। ठीक है, तोहरे दुनो जनी आपन काम करो, देखी कलुआ मलुआ पैसा लेके कहूँ गए रहिन, जाई देखी कहूँ दूरे ना चला जाए। ठीक है जीजी। चला हो छोटका, टाइम से आई गवा गए रहा, नाई तो ई तो चुरकहिया काकी बड़की जीजी का भड़काई दियत, आ कहूँ भड़काए में आई के जेठ जी का सही में दूसर शादी ना कराई दिए जेठानी जी। यही कहतू ललका जीजी, टाइम से आई गवा गए, नाई तो ना भड़काई दियत एकदम से जेठानी जी कई चुरकहिया। इतने साल से जौन हमरे सब मेहनत करत हई, फर्जी देखावटी करे हई कि पूरा प्रॉपर्टी हमन के नावे लिख दिए, तो आए ही पानी फेरे। ऐसे लोग के ना अच्छे से ध्यान दिया करो, नाई तो भड़कावे में आई जइहैं ये जेठानी जी। नाई अइहैं, नाई अइहैं, केहू के भड़कावे में नाई है। अपने लोग ऐसन बोतल में उतार लिए है जेठानी जी के ना कि कभो न सोचिहैं कि हम बे औलाद है। अपने लोग के औलाद समझत ही औलाद। बस इहे प्रॉपर्टी, घर दुआर पूरा अपने लोग के नावे कइ दिए ना, तब अपने लोग असली रूप देखावा जाई। चुरकहिया काकी सही तो कहत रही कि भाई पटदार केहू के ना हुअथिन। हाँ, आज नहीं बिहान अपन रंग देखाई देथिन। बस इहे प्रॉपर्टिया अपने नाम होई जाए, ओकरे बाद अपने लोग अपन रंग देखावा जाए। ठीक कहत हूँ, बस एक बार प्रॉपर्टी कुल अपने लोग के नावे हुए ना, तो ई तेल लगाइब, आगे पीछे डोलब, फर्जी नौटंकी देखाइब, कुल बंद होई जाए। छोटकी मझिलकी, देखो का जानी का बलावत बाटी, चला चला जल्दी चला। ललका जीजी आ दौड़ चला, एक्के दाई बोलावे में सारा काम छोड़ के भागा करो। हाँ, जानो जतने जल्दी हो सके उतने जल्दी कुल प्रॉपर्टी अपने लोग का नावे हुए। सही कहत बाटू, जतने फुसलाए पड़लाए के उन्हें खुश रखा जाए ना, उतने जल्दी अपने लोग का नावे कुल हुई। हाँ, दूसरे दिन। ए हो, एक ठो बात करे चाहित है तूसे। कहो मलकिन, कहो, कौन ऐसन बात करे चाहत हो? कहो, एक ठो नहीं, दू ठो, चार ठो कहो। ए हो, हम इहे कहत हई कि आज नहीं बिहान तो अपने लोग के जितना प्रॉपर्टी बाटे अपने लोग के हिस्से में, उ कुल तो मझिलका और छोटका के दिए ही के बाटे, तो काहे ना जितने जल्दी हो सके एक दुई दिन में अपन रजिस्टर कराई दे उनके सबके नावे। अरे छोटकी, ई जेठ जी और जेठानी जी का खुसुर पुसुर किए हैं? अरे ललका जीजी, कहूँ यस तो नहीं कि चुरकाहा काकी का बतियन बड़की जीजी का लाग गा हुए और जेठ जी का शादी उदी के बारे में बात करत हुए? अरे छोटकी, शुभ शुभ बोल, शुभ शुभ, ई कुल ना बोल सुबेरा सुबेरा। जब तो ऐसन होई जाई, तब तो बहुत गड़बड़ होई जाई, हैं? दूसर बियाह जेठ जी का होई जाई, तो लड़के बच्चे होई जाई, और सारा प्रॉपर्टी फिर ओकरे नावे कुल होई जाई। हमन का बाबा जी का ठुल्लू मिली, ठुल्लू। इतने साल से जौन अपने लोग सेवा सत्कार देखावटी अपन देखावा जात बाटे कि हम इनके होई, इनके होई, हैं? कुल पे पानी फिर जाई। हाँ जीजी, इतने साल से जौन हमरे लोग फर्जी देखावटी देखावा जात बाटे, कुल पे पानी फिर जाई। हाँ, सुबेरे संझा दिन रात के मेहनत है ना, कुल पानी में मिल जाई, पानी में। हाँ, जेठ जी का शादी ना होए दिहू। पहले बतिया तो सुनी का बात हुअत बाटे। लेकिन मलकिन, अचानक इतना जल्दियान काहे बाटियो? का है ना जी, हमें केहू फिर से ताना बोली मारे कि तू बाँझ है, तोहरे औलाद नाई बाटे, तू बिना औलाद के है, तोहरे प्रॉपर्टी घर दुआर का वंश किए बाटे, किए हुई, तो हम हक से बोल सकी कि हमरे हक के, हमरे प्रॉपर्टी के, हमरे धन दौलत का वारिस बाटे, हमार लड़के बच्चे हैं, हमार देवर देवरान, उनके सबके लड़के बच्चे। हाँ, जल्दी से जल्दी सारा प्रॉपर्टी कुल अपने देवर देवरानी के नावे करे चाहित है। अरे ए छोटकी, उहे सुनत है तहूँ जौन हम सुनत हई? हाँ, जिज्जी, जिज्जी कहत बाटी सारा प्रॉपर्टी अपने देवर देवरानी के नावे करे चाहित है। हाँ, हाँ, ललका जिज्जी, हमरे तो विश्वासे नहीं होत बाटी कि हम इहे कुल सुनत हई। ई कुल सुने खातिर त हमार कनवा तरस गए है कि कब बात विचार हुए, कब हमन के नावे कुल प्रॉपर्टी हुए। यही कहत बाटे, कान तो तरस गए है कुल सुने खातिर। बस एक बार, एक बार ई धन दौलत प्रॉपर्टी अपने लोग के नावे होई जाए ना, ती जौन देखावटी देखावा अपने लोग करा जात बाटे, ई कुल से छुटकारा मिल जाई, छुटकारा। हाँ, फर्जी अपने लोग जौन रिश्ता निभावा जात बाटे। यही कहत बाटू, जैसे बोलत ही वैसे जल्दी से जल्दी कुल अपने नावे होई जाए बस। का बा मलकिन, हमें ऐसे लागत बा तुहें केउ ताना बोली मारिस है। के मारिस है बताओ? ए हो, केका केका बताई दी, के नहीं मारत है ताना बोली? गांव मोहल्ला, नात रिश्तेदार सब है तो मारत है। यहाँ तक तो अब सब इहो कहत है कि तोहार दूसर बियाह कराई दी, कम से कम तू नहीं महतारी बने का सुख पायो तो बनवारी तो पाई जाए बाप बने का सुख। कहो, बियाह करबो दूसर? अरे ए मलकिन, भले तोहे लड़के बच्चे नाई हुआ बाटिन, लेकिन कबो ई सपने में ना सोचू कि हम बियाह करबे दूसर। के कहिस है बताओ, तनी नमवा बताओ तो हमें। जी, छोड़ो हटाओ, अब हम केकर नाम बताई दी, जाए दियो। बस हम ये चाहित है कि जितने जल्दी हो सकत है उतने जल्दी प्रॉपर्टी इनके लोग के नावे कराई दो, हमरे देवर देवरान के। जानो केउ ताना बोली हमें, फिर ना केउ मार पावे कि तोहरे प्रॉपर्टी, तोहरे घर द्वार का वारिस किया बाय। हम मलकिन अच्छे से अच्छे वकील से बात विचार कइके हम अपने दोनों भाइन के नावे रजिस्टर करवाई दीत है अपन जौन हिस्से में प्रॉपर्टी बाटे जितना। जी करवाई दियो, हमार देवर देवरान ही हमार लड़के बच्चे हुए। हाँ, हम बाझिन नाई है, बे औलाद नाई है, हमार दू ठो देवर हईन हमार औलाद। तो आज नहीं बिहान तो करही के बाटे, तो काहे ना पहिले कइ दे, जानो सबका मुंह बंद होई जाए। तो ना कुछ दोनों देवर करत हिन, एक काम तुहे नाई करे देलिन, ना खेते बारे का ना बाहरे कोनो काम, हैं? बाप खान तुहे दर्जा दिहे बाटिन, इतना मान सम्मान दियत हिन, आ दोनों देवरान भी हमें इतना मान सम्मान दियत हिन। यहाँ तक अगर हम सुबेरे चाय जब तक ना पी तब तक कोनो चाय नहीं पीती, जब तक हम खाना ना खाई तब तक कोनो खाना नहीं खातिन, इतना अपन औलाद भी ना करी। हाँ। सही कहत हू मलकिन, जैसे लागला कि हम राम होई और ई दोनों हमार भाई होए, लक्ष्मण और भरत। हमार परिवार अयोध्या धाम हो, अयोध्या धाम। सही कहत बाटी मलकिन, केहू के नजर ना लागे, बस हम वकील से जितने जल्दी हो सके आपन काम करवाई दीत है। ठीक है जी। ठीक है मलकिन, झोरवा दे दो, जाई हम साग सब्जी ले आई, आज बाजार लाग बाटे, काव काव लायक हो तो उहो कुल पूछ लिहू दोनों मिलन से। ठीक है जी, हम पूछ के बताई देब, नहीं फोन कइ देब काव काव लायक है साग सब्जी। चली देखी कहाँ है छोटकी मझिलकी, का साग सब्जी बा का नहीं, अपन बताई दिए तो बताई दिए न फोन कइ के। ले छोटकी चली यहाँ से, एहरे आवत बाटी बड़की जीजी, देख लिए तो ये कहिए कि कनवा उटेरे हैं कुलहिन। सही कहत बाटी ललका जीजी, भागा। 2 दिन बाद। तैयार होई गयो देवर बबुआ, आओ चलो जल्दी से, तोहरे लोग के नावे अपन धन दौलत प्रॉपर्टी कुल जितने हिस्से में हमरे बाटे, कुल तोहरे दोनों जन के नावे लिख दियाई। हे भौजी, धन दौलत प्रॉपर्टी के लिए हमरे सब थोड़ी ना आप सबके सेवा पानी करीत है, हमरे सबके जौन फर्ज बा उहे करीत है। ई कुल ना करबो तो बहुत अच्छा बाटे। अरे ललका जीजी, ई जेठी जी का बोलत बाटी कि कुल ना करो तो बहुत अच्छा बाटे? अरे पगला, फॉर्मेलिटी पूरा करत बाटिन, खाली बोलत हिन बोलत कि ऐसा ना लागे कि हमरे सब चाहत हन, देखो कैसे एक दाई कहे में राजी होई गई यहाँ नाते। अच्छा अच्छा, फॉर्मेलिटी करत बाटिन, हम तो डराई गइन के मझिलका जीजू का कहत बाटिन। हाँ भौजी, ई धन दौलत प्रॉपर्टी तोहरे नावे बाटे, तोहरे नावे रहे दियो, आगे पता नहीं कैसन काम लागे तोहरे सबका। कैसन काम लागी? सुख दुख जौन भी पड़ी तोहरे लोग साथ में हयो ना हमरे, तो हम का करब धन दौलत प्रॉपर्टी लइके? आज नहीं बिहान तो हमें तोहरे ही लोग के दियो के बा ना, तो काहे ना आजे कई दिए। अब हवे, अब हमरे सबके औलाद तोहरे ही सबे हो, तो हमार प्रॉपर्टी जितना कुल बाटे कुल तोहरे लोग के नावे करे में कौन हमें एतराज बाटे? कौनो एतराज नाई है, खुशी खुशी हमरे सब करत है, तो तोहरो लोग खुशी खुशी चलो हमरे साथे। हाँ, कल्लू का पापा, मझिलका जेठ जी, जब जेठानी जी के और जेठ जी के ही में खुशी बाटे, तो काहे नाराज करत बाटे हो? दोनों भाई चला जाओ, बड़की जीजी और जेठ जी के साथ है, उनका सबके निराश ना करो। ठीक है मलकिन, अब चला भौजी, जहाँ तोह लोग खुश रहबो, वहीं हमरहू सब खुश रहब। ठीक है देवर बबुआ, तब चला। मलकिन आओ। अरे मोरे मैया रे दादा, ई कैसन अखिया से मनवा हमरे अन्हियार होई गए। अरे बाप रे बाप, मुड़वा काहे सनसनात बाटे। अरे बाप हो, अरे हमरे मैया रे दादा। अरे मलकिन। बड़की जीजी। हे बड़की भौजी, बड़की भौजी, का होई गा दादा, कैसन अचानक खड़े गिर के बेहोश होई गई? ए बाबा, देर न लगाओ, जल्दी से फोन लगाओ डॉक्टर का, बुलाओ घर पे चेकअप करें, का होई गा हमरे मलकिन का? हाँ हाँ भैया, हम इरा के फोन लगाई, बुलवावत हई। भाभी जी, अभी ठीक लग रहा है? चक्कर तो नहीं आ रहा ना? नहीं डॉक्टर साहब, चक्कर नहीं आवत है अब। अब हमें पता नहीं का होई गया, एक बैग चक्कर आए, अखिया के समनवा ऐसे अन्हियार होई गया, गिर गए हम। डॉक्टर साहब, ऐसे काहे भय हमरे मलकिन के साथ है? कहूँ कोनो दिक्कत तो नहीं होई गा बाटे? आए, कोनो बीमारी वारी तो नहीं हुआ बाटे? अरे भाई साहब, ऐसा कुछ भी बात नहीं है, टेंशन वाली कोई बात नहीं है। आपकी बीबी प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। आप पापा बनने वाले हैं। प्रेग्नेंट? का बात करत बाटे डॉक्टर साहब, सही में हम बाप बने वाला है? हाँ भाई साहब, सच में आप बाप बनने वाले हैं। अरे डॉक्टर साहब, ई ना हो सकत है, ई ना हो सकत है डॉक्टर साहब। ऐसा क्यों बोल रही हैं मैडम? क्यों नहीं हो सकता है? आप लोग के चेहरे से लग रहा है कि आप लोग खुश नहीं हैं। अरे डॉक्टर साहब, ऐसन बात नाई है। इतना साल होइ गए रहा भौजी का हमरे, अबहिन तक लड़के बच्चे नाई भइन। भैया हमार बहुत दवाई दुआ कुल कराइन, लेकिन अबहिन तक कुछ भय ना रही। अचानक ऐसे सुन के ना विश्वास नाई हुआ था। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ई हमार तो विश्वास नाई हुआ था बाटे। और तो हमरे सब बहुत, बहुत, बहुत खुश है सुन के। भाई साहब, मैं कुछ दवाई लिख के दे देता हूँ, आप इनको टाइम से दीजिए और इनका ध्यान दीजिए खाने पीने का भी, ठीक है? और ज्यादा काम बूत नहीं कराना इनसे, वजन बीजन नहीं उठाना। हाँ डॉक्टर साहब, खूब अच्छे से ख्याल रखा जाए पूरा परिवार मिलकर। ठीक है, चलिए मैं चलता हूँ अभी। मलकिन, सुनियो डॉक्टर साहब का कहत हिन? हाँ जी, सुनेन, सुन के बहुत खुशी भय। भगवान के बहुत बहुत धन्यवाद, जौन हमें महतारी बने के सौभाग्य प्राप्त कीन। हमें केहू नहीं ताना बोली मार सकत है कि हम बाझिन है, बिना औलाद के है। आ हमहू अपने कोख से अपने औलाद के जन्म दियबै। हाँ, हाँ, मलकिन, काहे नहीं जन्म दियबू, जरूर जन्म दियबू। अब तू अपन अच्छे से ख्याल रखो और खाए पिए का, ठीक है? हाँ, हाँ, हमार तो दू ठो देवरान है ना, हमार खूब अच्छे से ख्याल रखिहैं। हाँ, हाँ, जीजी, काहे नहीं, जरूर रखा जाई। ए मझिलका भैया, आज तो गजबे होई गए, ऐसा नाई हुआ रहा। सही कहत बाटे भैया, बहुत गजब होई गए। ई सुन के बहुत शॉक लागा कि भौजी पेट से हैं, और वो आज, आजे पता चले का रहा। अगर दुई चार दिन बाद भगवान ई खबर सुनौतीन तो कुछ होई जात। अन देखो ना भगवान का लीला, आज के आजे जात रहिन भैया भौजी प्रॉपर्टी अपने लोग के नावे लिखावे, और आज के आजे ही पटक दीन, खबर सुनाई दीन कि भौजी पेट से हैं। अब भैया भौजी थोड़ी ना अपने लोग के प्रॉपर्टी दीहैं, अब तो उनका खुद का औलाद हुआ था बाटा है। मैं तो कहत हई, आज छोड़ के 2 दिन बाद अगर ई खबर सुनाए होतिन, तो अब तक हमरे लोग का प्रॉपर्टी अपने लोग के नावे होई जात। तो चाहे उनके लड़के बच्चे होतिन, चाहे ना होतिन, कोनो उहे नाई रहत। लेकिन अब तो आई गए ना बाधा, अब अपने लड़के बच्चन का आगे हमन का थोड़ी ना दीहैं भैया भौजी। ए हो, ऐसे छोड़ नाई देबै। इतने साल के मेहनत ना, ऐसे ना छोड़ देब। प्रॉपर्टी बड़की जीजी के तो हमरे सब लइके रहब, लइके। अरे तो मझिलकी भौजी कैसे लइके रहबू? अपने औलाद के आगे केउ अपन धन दौलत प्रॉपर्टी केउ दूसरे के थोड़ी ना देई। हे हो, अगर औलादवे ई दुनिया में नाई रही, तो फिर कैसे ओकरे नाम प्रॉपर्टी करिहैं जेठ जेठानी जी? मतलब, कहे का चाहते छोटकी? कहे ई चाहित है कि ई दुनिया में आवे ना जेठ जेठानी जी का बच्चा। हाँ, हमरे सबके जौन बीच में रोड़ा पड़ा बा ना, उ रोड़ा हटावे के पड़ी। लेकिन कैसे भौजी? चाहे जौन करे के पड़ी, हमरे सब करब। हाँ, आ तोहरो सबके साथ देवे के पड़ी हमरे सबका, हाँ। हाँ, हाँ, हमरे सब पूरा साथ देबे। मने दिन रात इतने साल से मेहनत किए ही, धन दौलत प्रॉपर्टी पावे के लिए उनके आगे पीछे इतना मेहनत किए, इतना सेवा पानी किए ही, हाँ, ऐसे छोड़ देबे? जरूर मदद करब, तोहरे लोग के साथ में हई। तो ऐसे दोनों जने हमरे लोग के साथ में रहो, ई प्रॉपर्टी ना हाथ से नाई जाए देबे, हमरे सब लइके रहब, लइके। आ ई दुनिया में जेठानी जी का बच्चा हमरे सब नाई आवे देब, नाही तो नाही। तौले हाल, अब तक तो हमरे सब खुशियाँ मनौतन, लड्डू बटतन लड्डू। हाँ, अब तक लिखा पढ़ी कुल होई गा हुआ था, लेकिन जात जात बेहोश होई गई, बेहोश। यह 2 दिन बाद बेहोश होते भय होती तो कोनो कमाए न बिगड़त। सही कहते छोटकी, उनका औलाद का औलाद होई जात, आ हमरे सबका प्रॉपर्टियो नावे लिख जात, तो काहे का जरूरत रहा हमरे सबका उनका औलाद बिगाड़े का है? लेकिन चलो, जौन हुआ था अच्छे के लिए हुआ था। हाँ, भले भगवान सुनाई दिए हैं कि वह माई बने वाली ही, लेकिन माई बने न दिया भाई। हाँ, नहीं तो। तब अब जौन करे के रही सन्ने मन्ने में करा जाए, नहीं तो जनतू नाई दीवारों कान हुआ था, सुन ली नहीं केहू तो बहुत बुराई होई जाई, अपने लोग का प्लान फ्लॉप होई जाई, फ्लॉप। अब जौन करे के बाटे चुप्पे चापे करे का है। हाँ, हाँ, जौन करे के बा एकदम शांति से करो, केहू का शक ना हो पावे। हाँ, हाँ, जौन करे के बा तौन करो, हमरे सब साथ में हई। हाँ, हमहू सब चाहित कि भैया भौजी का प्रॉपर्टी हमन का नावे मिले, ऐसे कैसे जाए दिया भाई? 2 दिन बाद। देखत है रे छोटकी, कितने मजे से सूतत बाटी ये मटकना। हाँ ना जीजी, हमार तो खुनवे खौलत बाटे। यह जेरा कहत बा खटियवा सुधे उल्ट दी उल्ट, एनहु खत्म होई जाए, इनका होए वाला बच्चो खत्म होई जाए, ना रहे बांस ना बाजे बांसुरी। एक थरिया खाना, आ 2-3 किलो फल फ्रूट, आ तीनों टाइम नारियल पानी पियाए खियाए जात बाटे मटकना के, जानो बच्चा स्वस्थ मस्त स्वस्थ होई के आवे। जेठ जी जौन पैसा खर्चा करत बाटिन, जौन पैसा खर्चा करत बाटिन कि तमाशा। हाँ, जौन खवाई पियाई इतना ख्याल रखत हिन, जैसे लागत बाटे कि नोखे में नहीं कठू लड़का हुआ त बाय। सही कहत बाटी, हमरे सबका तो करजवे बरत बा करजवे। कब इनका बच्चा नुकसान हुआ, हमरे सबका करेजा जुड़ाए। टेंशन ना ले छोटकी, जुगाड़ तो लगावे जात बाटे। बस ई जुगाड़ काम कइ दी ना, त इनका बच्चा नुकसान होई जाई, होई। हाँ, अपने लोग का करेजा जुड़ाई क ही रही। इतने साल से हमरे सब जौन मेहनत करत है, इनके होए वाला बच्चा थोड़ी ना बिगाड़े दी। चली थे ये सरसों छींट दिया आजू बाजू पूरे खटिया किनारे, जैसे उठ के गोड़ धरिहैं ना, तैसे पेटवे भले मुँह गिरिहैं। हाँ, ओकरे बाद में पता चली कि बच्चा नुकसान होई गए। हाँ, ये दुनिया में आवे से पहिले खतम। तो जीजी, चलो तब जल्दी से छीट बूट के अपन निकल लेवा जाए, नहीं तो मोटकी उठ जाई। कुकु निनिया सोइबे करत ही, जनते ही। हाँ, चलो, तू ताड़ा यार है कि केउ देख ना पावे, हम छीट दी था। ठीक है जीजी। मोटका ना औलाद का सुख लीहैं, देवाई थे तुहें औलाद का सुख। बताओ ले हाल, जात रही प्रॉपर्टी हमन के लोग के नावे करे, सुनी कि हम माई बने वाली है, बस गुल्ल होइगा गुल्ल, तब से नमवे चर्चा न लीही। डालो, डालो, अच्छे से डाल दो कुल ओर से, चारों तरफ से जीजी, केहू नहीं दिखाई पड़त बा, डाल दियो। हाँ, हाँ, डाली थे, बस तू नजर रख। थोड़ा सा वो छीट दी, पूरा एकदम से छितराए जाए, जानो गोड़वा जैसे धरे ना, वैसे गिर जाए भद्द से। ए छोटकी, आओ, आओ, चल यहाँ से। ये छीट के जीजी? हाँ, होई गे छीट के, चल निकल यहाँ से। ठीक है जीजी, चलो। थोड़ी देर बाद। ए भौजी, बड़की भौजी, अरे गुठला बहिनी, आओ बहिनी, आओ। भौजी हो, इमली भेजे हिन भैया तोहरे खातिर, कुछ खट्टा खाए मन कहत रहा ना तोहार, तो ये भैया भेजिन हमरे पेड़वा में से तोराई के, कहिन बहिनी जा दे अपने भौजी का। आ बहिनी ला तब खाई, बड़ा मन कहत रहा हमार खट्टा खाए का, भड़कीन जौन तुराई के भेज दीन। ला बहिनी ला। हाँ भौजी तू बैठी रहो, हम लाई के दी था, तू खा बैठ के खटिया पे। हाँ, अरे, अरे भौजी, हमार गोड़वा कैसे फिसल गए? अरे बाप रे! अरे मोरे मैया रे दादा! ए छोटकी, लागत बा जेठानी जी गिर गई, गिर गई, आवाज आए, चल जल्दी से देखा जाए। हाँ जीजी, चलो। अरे बहिनी, कैसे गिर गई हूँ? अरे भौजी, निचवा कुछ गिरा बाटे, गोड़वा रख त फिसल गए ना हम। गिरा बाटे? काव गिरा बा दादा? अरे बाप रे बाप, ई तो सरसों गिरा बाटे यहाँ पे, त मनई फिसलबे करी ना, गिरबे करी। उठला बहिनी, कैसे गिरी पड़ी बाटी बहिनी? ए छोटका मझिलका, ई सरसों यहाँ कैसे गिर गए खटिया के लगा हमरे? बेचारी इमली देवे आए, गोड़वा जैसे रखी तैसे फिसल के गिर गए। कमरिया में बहुत तेज से चोट लागा, घम से आवाज आ है। ए छोटकी, का सोचे रहनी तो का होई गए? गिरावे चले रहन मोटको का, गिर गए करियथी। ए ललका जीजी, अपने लोग के नसीबिये खराब चलत बाटे। करे चलो कुछ और, होई जात है कुछ और। छोटकी मझिलकी, हाँ जीजी, तो यहाँ सरसों गिरा बाटे छोटकी मझिलकी। अरे जीजी, वो का है ना, तेल पेरावे खातिर सरसों हमरे सब बीनत बिचारत चलत रहन। सोचे रहन पेराई ले तो तोहरे मुड़े उड़े पे धरे के लिए अच्छा रही, और ठंडी भी चलत बा, तोरे ओरे में अपन लगाई के सेकबू ना, तो तुहे तोहरे बच्चे के लिए फायदेमंद रही ना, तो तेल पेरावत रहन। हमें लागत भाई कलुआ मलुआ कुल मुठिया भर भर खेलत रहिन, लाइके ही गिराई दिहिन। हाँ, हाँ, जीजी, दखिनही सही कहत बाटी। सरसों पेरावे खातिर, हमरे लोग सरसों साफ करत रहन, ई कलुआ मलुआ एक काम हुआ है। चलो ठीक बाटे, ध्यान से काम करा करो, बेचारी गिर गए। उठाओ ओका, उठाओ, ओकर कमरे वमरे में बाम वाम लगाई दियो। ठीक है जीजी। 15 दिन बाद। हाँ टका, इहे दवाई मंगाएन तोरे मझिलके जेठऊ से, लाइके दिहिन है, कहथिन कि बस आधा चम्मच डलबू और काम तमाम। मेरे जनते हो, बड़की जीजी कुछ खाती नहीं, कह रही दाल में चाहे दूध में मिलाई के दिहू, तो ही दूधवा में मिलाई दी थे, आधा चम्मच बजाय 1 चम्मच मिलाई दी थे। जानो कोनो चांसे ना रहे कि बची जाए, हाँ, खराब होई जाए अब की। हाँ, हाँ, हमार जीजी, हम तो कहती 2 चम्मच मिलाई दे, 2 चम्मच, हाँ। नहीं, नहीं छोटकी, 2 चम्मच बहुत ज्यादा होई जाई, कहूँ बड़की जीजी मर वर आई गई तो बहुत मुसीबत होई जाई। प्रॉपर्टी न यहरे में रह जाई, न वहरे में रह जाई, जानियो। हाँ, आधा चम्मच कहे ही ना, 1 चम्मच डाल दी थे, जानो कोनो गुंजाइश ना रहे। ठीक है, ठीक है जीजी, जल्दी से मिलाई के दियो, मिलाई के दियो, लेके चला जाती अबे का। हाँ, खाए ओकरे बाद फिर छटपटाए। बस मिलाए दिहन, अब ले चली थे मोटको के दी थे, बड़की औलाद वाली भय बाटी ना, औलाद उनका हम कराई थे। का भा? काहे ना टेंशन में हयो? का होई गए? अरे मलकिन, गजब होई गए, गजब होई गए मलकिन। का गजब होई गए? अरे इतना टेंशन में हो, लागत बा कोनो बहुत बड़ी बात होई गए। का होई गए? बोलो जल्दी। अरे हाँ मलकिन, बहुत बड़ा टेंशन होई गए। कलुआ मलुआ के एक्सीडेंट होई गए, एक्सीडेंट। स्कूलवा छुटिन, दूनो मिला रोडवा क्रॉस करत रहिन, पंपा वाला आए, ठुक के चला गए, ठुक के। हाँ, ओकरे पापा के लगे फोन आए रहा स्कूले से, ओकर पापा पहुँचिन, फोन कीन हमरे लगे कि जिला अस्पताल में लेके जात है, बहुत बुरा कंडीशन बाटे। ए माँ, माता जी, ई कुल का कहत हो बड़े जने? ई कुल का कहत हो कि हमरे कलुआ मलुआ के एक्सीडेंट होई गए? कह दो ई कुल झूठ हुए। हाँ बड़े जने, कह दो झूठ हुए, हमार संभार मलकिनिया, संभार इन्हन दोनों मिलन का, नहीं तो पगलाई जइहैं। ए छोटकी मझिलकी, हिम्मत ना हारा बहिनी, कुछ भी नाहीं होए देब हमरे सभै कलुआ मलुआ का। हाँ, इतना बड़ा एक्सीडेंट थोड़ी ना भया बाटे कि उन्हन के कुछ होई जाई, कुछ भी नाहीं होई, टेंशन ना लिया। अरे हमारे जीजी, हमारे कलुआ मलुआ के बचा लिया। अरे बाप रे दादा, ई कुल का होई गए? मलकिन, हमें तुहें हॉस्पिटल में जाए के पड़ी, भावे बुलाइन है, कहीं ना कि बहुत खून गिर के बाटे, खून के व्यवस्था करे के बाटे। तो मलकिन चलो जल्दी से, देखा जाए का वहाँ पे कंडीशन है। हाँ, चलो बड़े जना, ले चलो हमरे कलुआ मलुआ के लगे, मना उनका। ले चलो, बड़की दीदी, ले चलो हमरे कलुआ मलुआ के लगे। ले चलो। ए छोटका मझिलका, हमहू बड़े जने जाइत है ना, जैसन होई तैसन बताई। तोहरे लोग के वहाँ जरूरत पड़ी तो बोलवाई लेबै, लेकिन तोहरे दुनो जनी अबहिन घर पे रहो, नाहीं जाए का तोहरे दुनो जन का। हाँ बहिनी, महतारी हुए, खून से लथपथ अपने बच्चन के देखिहैं ना, तो इनका सबका हालत खराब होइ जाई, तो फिर के संभारी? जाइत हमरे दुनो परानी, जैसन होई तैसन देखब, लेकिन अपने कलुआ मलुआ का कुछ भी होए ना देबै। हाँ, कुछ भी नाहीं होए देब अपने जान के टुकड़वन का। चाहे जौन होई जाए, उन्हन का बचाई के रहब, चाहे जितना पैसा कौड़ी लागी, हम लगाइब, लेकिन हम कुछ भी नाहीं होए देब अपने बच्चा लोग का। ए मलकिन, आओ, चलो जल्दी से। पुरबहिया गोबरहिया से कह दियो कि आए के घर तनी भर दुनो मिलन का संभाल लिहैं। ए छोटका मझिलका, टेंशन ना लियो, हमरे सब जाए के आवत है। आ कल्लू मल्लू के साथ में लेके आई, कुछ भी टेंशन ना लियो, ठीक है? और गोबरहिया और ओकर देवरनिया का भेज दी थे घरे, दोनों जनी रहो। ठीक है जीजी, जैसे जाती वैसे हमरे कलुआ मलुआ के लेके आए, लेके आए सही सलामत। हाँ, हाँ, सही सलामत लेके आए, टेंशन ना लियो। चलो जी जल्दी से। अरे हमार ललका जीजी, कुल का होई गए? अरे छोटकी, का होत बाटे, कुछ समझ में नाहीं आवत है, कुछ समझ में नाहीं आवत है। सुबेरे से संझा होई गया, अबहिन तक हमार कलुआ मलुआ आइन नाहीं। जेठानी जी खुदई फोनो नाहीं कीन। का जनी का हाल बाटे हमरे लड़कवन के। ए ललका, तनी हिम्मत से काम लियाओ, बौराओ ना। कब से रोवे जाती हूँ, रोवे जाती हूँ, तबीयत खराब होई जाई। सब कुछ ठीक होई, ठीक, टेंशन ना लियाओ। ए छोटकी, ला तोहरे मुँह के भाका लागे, हमार कलुआ मलुआ एकदम ठीक ठाक हुए। मम्मी, कल्लू मल्लू, अरे दादा रे दादा, कैसन मुड़वा वड़वा फूटी गया बाटे हमरे बच्चा लोग का। अरे मलकिन, तू तो इतना ही घबराई गयो। हमरे सभे जौने हालत में लइके हॉस्पिटल गए ना, एकदम से उम्मीद छोड़ दिए रहन, छोड़। का बात करत हो? इतना हालत खराब रहा? हाँ मलकिन, आज हमार लड़के सही सलामत अपने लोग के बीच में खड़ा है ना, तो भौजी और भैया के वजह से। सही कहत ही मझिलका भैया, आज कल्लू मल्लू हमरे सबके बीच में है, तो बड़का भैया और भौजी के वजह से, नहीं तो हमरे सब अपन बच्चा खोए दिए रहन। ये सब कहाँ कहाँ नहीं भटकन खूने खातिर, लेकिन बड़की भौजी और भैया दोनों जने मिलके दोनों लड़कन के खून दीन, तब जाए के हमारे लड़कन का होश आया, होश। बहुत खून बही गया रहा। और जौन इन्हन के ब्लड ग्रुप हो, ब्लड ग्रुप कहूँ मिलते नहीं रहा। भैया भौजी के मिलत रहा तो दोनों जने दीन है। अरे मोरे मैया रे दादा, जेकरे लड़का बच्चा के हमरे सब एतना मारे के कोशिश किहन, आज उहे हमरे लड़के बच्चन के जान बचाई के घरे लिया के लेके आइन। ललका जीजी, जेठ जेठानी के साथे बहुत गलत करा जात रहा अपने लोग, बहुत गलत करा जात रहा। अरे हमारी जीजी, हम माफ कर दिया। हे मझिलका छोटका, तोहरे दोनों जन के अपन देवरान नहीं, अपन औलाद समझत रहन, अपन औलाद। देवर के कबो हम अपन देवर न समझन, औलाद से बढ़ के समझन औलाद के। आ तोहरे सब हमरे साथे इतना बड़ा गद्दारी किया, कुल मालूम पड़ा, कुल मालूम पड़ा कि तोहरे सबके मन में कितना पाप रहा। कुल देवर बबुआ दोनों जने हॉस्पिटल में ही हमें सब बताए दीन कि तोहरे सब कितना खेला खेलत है हमरे साथे। ई उम्मीद नाई रहा तोहरे लोग से, ई उम्मीद नाई रहा। हमें अंधविश्वास में रखे तोहरे सब, दिखावटी के प्यार मोहब्बत करत रहो, मान सम्मान देत रहो। ई उम्मीद नाई रहा। कौन कमी तोहरे सब में हम रखे रहन बताओ, हैं? भाई का भाई ना समझत रहन, अपन औलाद समझत रहन, तोहरे सबके भी अपन औलाद समझत रहन। यहाँ तक अपन धन दौलत प्रॉपर्टी कुल तोहरे सबके नामे करे वाला रहन, लेकिन बीच में जब ऐसन सुनाई पड़ा ना तो हमरे सब रुक गए। हाँ, तोहरे लोग सोचो कि अब धन दौलत हमरे सबके नाई मिली, एकरे लिए तोहरे सब इतना कांड किहो। हाँ, हमार बच्चा दुनिया में आवे से पहले तोहरे लोग मारे चाहे। जेठ जी, हमरे सब अपने किए पे बहुत शर्मिंदा है, बहुत शर्मिंदा है। राम जैसे भाई और सीता जैसे भौजाई के साथे हमरे सबे बहुत गलत कियन, बहुत गलत कियन। हाँ जेठ जी, हमरे सब बहुत शर्मिंदा है अपने किए पे। केउ सही में कहे बाटे, जे दूसरे के लिए गड्ढा खोदत है ना, ओकरे लिए भगवान गड्ढा खोद के तैयार रखतिन। उहे कुल हमरे लोग के साथे भा है, भगवान हमरे सबके खूब अच्छे से सबक सिखाइन है। जेकर बुरा चाहबो ना, उ तोहरे साथे बुरा होई के रही। जैसन करनी वैसे भरनी। हमरे सब अपने जेठानी के बच्चे के मारे के कोशिश कियन। भगवान देखो का कीन हमरे बच्चन के साथे। जेकरे बच्चे के मारे के कोशिश कियन, आज उहे हमरे बच्चन के बचाए के लेके आए। हमें माफ कर दे जेठानी जी, माफ कर दे, नहीं तो हमरे सब अपने आप के कबो ना माफ कर पाइब, कबो ना माफ कर पाइब। जेठानी जी, माफ कर दे। जेठानी जी, कुछ तो बोला। भैया भौजी, माफ कर दो हमरे सबके, बहुत बड़ा गलती होइ गई भैया भौजी। एक बार माफ कइके हमन का मौका दियो। अब कौनो फर्जी, कौनो देखावटी हमरे सब नहीं करब, जौन करब तौन रियल करब। भैया, एक बार मौका दे दो। बाप रे दादा, राम सीता के जैसे भाई भौजाई के साथे इतना बड़ा गद्दारी, बाप रे बाप। के सभे जौन करत रहिन देखावटी, कुल फर्जी दे करत रहिन, हैं? इतना मान सम्मान दियत रहिन, पूरे गांव मोहल्ला में चर्चा चलत रहा कि जेठ जेठान देवर देवरान हुए तो ऐसे हुए, और मने मन का इनका सबका कुल गुला अलग खिचड़ी पाकत रहा, केउ ना जानत रहा भगवान के सिवा। यही में जेकर जैसन करनी वैसे भरनी, हाँ, जैसे करी है वैसे पावत ही। पान इतने साल के बाद जो उन्हें पूछबो किहिन नाय, बाझिन से उन्हें औलाद दियत रही, तो इनके सब जनी मारे चाही, हाँ, चंद रुपया और चंद जर जमीन खातिर। जीजी, हमरे सबके कुछ भी नहीं चाही, कुछ भी नहीं चाही, धन दौलत, प्रॉपर्टी, घर दुआर कुछ नहीं चाही, बस हमन के एक बार मौका दे दो माफ कई के, दे दो मौका माफ कई के। मलकिन, इनका सबका अपने गलती के एहसास बा, तो एक बार मौका दे दियो, माफ कर दियो बाजा इनका सबका। ए जी, तोहर भाई हुआ, तोहर भाई हुआ, तू माफ कर सकत हो, लेकिन हम ना माफ कर पाइब। अगर हमें मारे चाहती, हमरे साथे कुछ गलत करती ना, तो हम एक बार माफ कर देतन। लेकिन जौन इस दुनिया में आए नाय बाटे हमार बच्चा, जेकरे लिए हमार देखे के लिए आँख तरस गए इतने साल से, जौन खुशी पावे के लिए हम बरसों के लिए इंतजार करेन, ओका सब जनी मारे के चाही, हम ना माफ कर पाइब, हम ना माफ कर पाइब। हम जाइत है घर छोड़ के, हम अपने नैहरे हम वहीं रह लेबे, लेकिन इनके सबके बीच में ना रहब। हमरे भरोसे के साथ इनके सब जनी खिलवाड़ की है। ना माफ कर पाइब, हम ना माफ कर पाइब। जीजी, रुक जाओ जीजी, जेठ जी, रुक जाओ, ना जाओ घर द्वार छोड़ के। अरे हमारे जीजी।